अरे भोसड़िया वाले, हम बुढ़ा गए, बुढ़ा हमें मरबा हमारे से तो। ई कोढ़िया हमारे भतरा चापे बा। मार दो ना, फाट जा। ई कोढ़िया रात भर दूध पिए, दिन भर सोए। और लोटना के मेहरारू दुनो जन हसुआ लेके खेते में लगत गेहूं काटे। हरियौटा भवा ना भाई, गेहूं काटे उन्हें चला गए। ई कोढ़िया दिन भर सोवा रहे, चली जगाई कह दिए, जाई देखे का करथे उन्हें। इतना हमारे एकदम गुलबिया कि ना नाचत यार। अरे बारे झमकौआ है रानी, यही कुल देखी थे तबे तोहे पसंद करके लेके आए खेत कियारी कुल जगह जमीन तोहरे नाम करके। बारे हमार छमक छल्लो गुलबिया, क्या मजा तो कहीं जना बात एकदम। हाय हाय हाय। दिन भर सोवा और ये लखे, उन्हन दुनो परानी गएन गेहूं काटे। कहाँ? अरे खेते में और कहाँ? का बात करत है? और का? तो ऐसे चाप, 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 चाप। बंटवारा भवा ना, उन्हन गएन पहले गेहूं काटे। अरे तो क्या बताओ चातरा ने? अब आप कैसे बताइए, एक बार बताए ना। चल, चल। चल ना, माधव चौधरी कोनो भरोसा ना बा भोसड़िया वालन का। गेहूं पक गवा बा, माधव चौधरी काट सकत है। अरे चला है, दवाई ले, बुजुर्ग को लेकिन बताई। नहीं, बेच दे ही हो रहा है। गुजिया कहाँ बा? अपनी माँ का चेरो के गुजिया कहाँ बता, गुजिया कहाँ बा? गुजिया हेरा, हेरा कुछ। गुजिया रहा ओके। जवन गोजी मारे ठिकाने हो जाए। मारे चलो, चल, चल, चल। चल पहले देखी मारी माधव चंद्रन के दुई गोजी। और काटे मत दिए जब तक फैसला अरे फैसला कैसे काट लेही? ऐसे काट लेही, मनमानी काट लेही। जल्दी चाप ला, नहीं गुलबिया तोहार माई हमें देखे रहे सुबेरे आवत के हंसिया लेके। का? सुबेरे देख ले रही का उ? हाँ भाई, लिया का, जल्दी जल्दी काट के दाई ले, चला बेची आवा जाई। जल्दी जल्दी काट लेही आते। फरियाई जाए, आज मार होए, मार होए, केहू न केहू के घाल होई के बाटे। काटल लपस के। लेकिन ये सुनत हो, जहाँ चली आओ, तो प्यार करे बहुत मन करत रहा। अब बाबू हैं देखा तो पहले काट के दाई ले, प्यार किया बाद में। बाबू हैं बुढ़ाई तो यहाँ मजा मारत हैं। बतावा, उनके कौन लड़की पूछत है, लेकिन देखा था इतना खूबसूरत लड़की लिया है, एकदम लल्लन टाप। तो हम लिया होता दहिजरू के नाती, उन्हें देखा, वापस परा है तो हम। तोहसे इतना प्यार करी थे ना, तोहरे बिना पिल्लू भर पानी में डूब जाई। जल्दी नहीं। जल्दी जल्दी काटा ना भाई, आवत होए ना, कटाऊ न देही। बाप रे बाप। जल्दी जल्दी काटा। काटा, चला दाई ले जल्दी से। हाँ। तो भैया फोन करे रहू नहीं तू? हाँ, सुबेरवे करे रहे, कहा तो रहा, चला, चला आओ। एक दाई और फोन कर दी है। तो भैया ना तोहार भतार हो गए। इतने दाई कहूँ तो आई गए। जाने? हाँ। और चापा पे पानी पीने। अरे भाई। अरे। करे भोई, तो बता दे। और ये तो गिर गया था। अरे तो जनता है, पौरुष काम बा ना, तो कोई सामान चाहे ना। तो लोटना कैसे मरबा तो? अरे, दिख रहा है, ये मारे, हम थोड़े मारब। चलो। चलो, चप्पल लगा, चप्पल दे, पता चलो। अब गिरा मत करो, कोढ़िया तू, चला। अरे तो खियाए पिए रे, गिरम ना। हाँ, चल, चल, यार। चल, चल। माधर चुदवन काटे बिना पूछे तो करते हैं। बेटा बता काटा। अरे तो चापे ना का, पता ये कि चापे होते, हो होड़ी के। चल, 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 चल। माधर चुदवन काट के खत्म कर दिया। जरा कहे, कैसे काटा हमारे सुधर। काहे मारे रे? बुजुर्गों को काटा है, कैसे पूछ काटे, जब कोर्ट के फैसला जब आए, तब कटबे, वैसे कटबे, हैं? तोहार मेहर नहीं लेके आए, वो खाया चाप के, हमारी है, ऐसे मत खाया। हमार गुलबिया दुनो बा, हमार बियाह करके नया लेके आए, वो कुछ खाए ना खाए, पेड़ का पहले खा लेबे तू। ओ तेरी बहन की, बतावा, खाब न त कैसे करब ई? हाँ? तुम्हार लगा तो खाली बैठे बैठे हम खात हई। के लिया के दे तो ना काटब ते। हमार बंटवारा करा तो करा, नहीं ठीक खाए ने। समझा कि नहीं? ए रे, हटुआ रे। करे? ए, हम सिनेमा चलावत रे। चलब, चढ़ी ने? का चढ़बे? चढ़ी ने? का चढ़बे रे? बोले मत। बतावा, हमार गेहूं इतना झुरात जाता टे। गेहूं झुरात है? हाँ। जब कोर्ट में होइगे फैसला, जब कोर्ट फैसला दे, तब गेहूं देब। बतावा, हम का खाबै? जब जज के मेहरारू के डिलीवरी रहा, तो कहे से 3 महीना बाद आओ तो फैसला देबै, तब तो हम बताओ बैठ के का खाबै? जब मेहर ससुरा जतरा में रात दिन रहत रहे, खात रहे, वहीं सोवा रहत रहे, तब नहुई से जाल लेके चलावे, हमें सिखावत है। ढेर लबर लबर मत बोला। लबर लबर ना बोला। लबर लबर मत बोला, तो अरे कह देत हई। का करबे रे? हाँ? का करबे? बताई तो का करबे रे? अरे, तै मत गर्म हो जा। ए, ए, माई है, माई मत रहा। माई है, मलकिन है। सीधे बोल। सौतेली माई है। सौतेली माई होतिन तो कायदे से रहतिन। तो हो सब रहा तो है, छछूनर मत, छछूनर मत, नहीं था उधर ना करतिन। समझा कि नहीं? है तो सब रह जा। हरामखोर रही, हरामखोर हो, हरामखोर है। हरामखोर हो चाहे कुछ भी हो, हमार है, बात खत्म। हे देखे, आज दू दिना बाद आए तो बड़ बड़ बोली आवत तोहरे। कैसे बोले? कैसे बोले? हम लिखे है, लिखे। हाथ लगा बता, ये हाथ लगा। कैसे लगाए? हथवा काट लेबै। अगिया का हम अगिया पूर फूक दे इधर। तुमका कुल फूक दे इधर। कुल फूक दे इधर। चलिए कहाँ रे? रहा है क्या? फूक के पूरा हम नामे निशान खत्म कर दे। भैया, भैया, रुका। जिले में जोएगा तू? रुका भैया। रोक, रोक, रोक। पहले रोक। खड़ी जवानी आग लगावे के चक्कर में पड़ा का? साल भर जवानी है, गए। साल भर मजा लेता है। आग लगावे के चक्कर में पड़ा का? तो ये बतिया हम्मे नाही, हमरा बाप के समझावे। तो सारा पागल होइ गवा बाटे। बाप पागल है, तू पागल है यार। भतार गाड़ो, जब से आई हऊ ना, हमारा घर नाश कर दिए हऊ। तई रंडी, तो लोटना रंडा, हमारे बुढ़वा के कई चूड़ी कसब ने, तो उ ठंडवाई देवा है तो है। जब इतना कुल हो ही जाता, तो हमार घर द्वार पूरा बांट दे, समझा कि नहीं? बांट दे। हाँ। हट, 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 हट। आज झगड़ा लगा ना? सुना पहले। का सुनी? घर द्वार बंटबा कि नहीं तू? ना बंटबा। घर द्वार ना बांटब। चुप रह रे। सुन। चुप रह, एकदम अरे चुप। सुन, सुन यार बतिया। हाँ। घर द्वार बांटब, जवन ससुरे पाए है, वह अपन लग जाओ। ससुराल में का पा रहे? जवन कुल तो तू ले ले। जवन लोटा बाल्टी पाए है, लग जा, मैं काटत ना है। इतना जब लगाए, इतना बड़ा ना, लगाए इतना। 75,000 रुपया पा रहे, तब तो कुल कहानी में डाल हाँ, डाल ले, इतना जब लगाए ले ना। 75 में से एक रुपया ना मिला इनके। चुप रे, तो चुप। ए, ओके, सेम है, मलकिन हम। मलकिन। ज्यादा पतोह बाव ना, ज्यादा उछड़ा मत। कुछ देर ले ना बे। जौन पाए हो, उतना संतोष करा। नहीं तो का कह लेबा तू, ई बता, का करा? बता कहीं कहाँ है? हाँ? बहुत चल, कह ले। चल, अब आजा तो दिखाए दे। तोरे चलतन बियाह करे, ना तो बर्बाद किया, ना तो पैदा भया। तू का बर्बाद करबा, हाँ? का बर्बाद करबा? का बर्बाद करबा, हाँ? मात्र मार बर्बाद कर, पटबक नहीं ते। के बात है? हाँ? के बात है? के बात है तेरे? ए, भोसड़िया वाले, हम बुढ़ा के बुजुर्ग हम मरबा हमारे से दो। ई कोड़िया में फटा चाबे बा। मार दो ना, फाट जाबे भाई। अरे कुल सोती है चक्कर में होता। अरे कोड़िया छोड़ रे। छोड़ रे कोड़िया। छोड़ दे। छोड़, आज फैसला कुल हो जाए। बतावा, कुल हमार पैसा खाए की बैठ गवा बाटे। तो मैं तो खाए जाए। पैसा खाए की बैठ गवा बाटे। बोलबे तो। बोले मत ज्यादा। हाँ, हरामजादी। अपन जौन बा, अपन ससुर पाए, लेके अपन निकल। चला, एकर जौन बा, उइन बांट दे। चला। घर दुआर दे, कोठा तक घर दुआर दे। हमार बर्तन उर्तन दे, हाँ, चला, चल। चला, हमार बर्तन बांट दे। कुल बर्तन बांट दे, चल। चल, चल, जल्दी चला आज। आवा फरिया जाए, आवा। अरे, फरिया जाबे करे। तुरंत। फरिया जाबे करे। जब ससुरारी पा है। बंटवारा ना हो ना, तलवार नाचे आज। अरे, चल, बहुत देर में। ना चाहिए का? अरे, जानते बहुत हरामी ने जो पैदा बना ना, हमरे मुँह में मुद्दे रहा। जाने? बहुत हरामी है अभी। आवा। कैसे गिरा सर हो? अरे सरवा, बाप तो बदला लेता ना, केवड़िया बदला लेता। ऐसे ही नहीं, जो लड़का हार में निकला था ना, ऐसे ही बदला लेही। सही मत बोल बीच में। तू हमारे एकदम खून खौलवाए दे है। बोले। ज्यादा मत बोल। माई है। बंटवारा ना होए। हम बंटवारा होए, तब आई आवत है। अरे, बाहर निकाल, निकाल, बाहर निकाल। बाहर निकाल, तो सामान देते हैं हम ना। बाहर निकाल। निकाला। निकाल, निकाला, एक चिम्मच ना। अरे, निकाला। दे, दे, निकाल। चल, निकाला। पूरा नैहरे वाला, नैहरे वाला कुल सामान हाँ, दे, दे, तो दे, दे, अरे। गाड़ी में कितना टाका मारो। अरे, हाँ, चल, चल, चल। डॉक्टर न सी पाए। चल, चल। तू आवा। सुना, तू झगड़ा करत है ना, तोहार सरवा हिम्मत घट गया, तू आवा तू। तोहार बाप बहुत बोला, तोका काटब। बाप के नहीं, हम ओकरे मैया के काटब। भले से हमार माई हौ, लेकिन सौतेली हौ, असली तो हौ नहीं ने। हाँ। हमहू चापब, तूहू चापब, आज मार ना उके। चल, बर्तन निकाले पहले ओकर। आओ। बर्तन निकाल, निकाल। तै मलकिन है, फेंक दे उनके मुँह पर। चल, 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 पकड़े, चल। फेंक ओहर। बर्तन सरतन एकर बड़ा बर्तन वाली भाई बाटे। फेंक ओहर। फेंक। ले ले लोटना। ले ले, बांट ले। क्या? बांट, इन्हें बर्तन दे दे। और इन्हें बर्तन दे के भैया अपन जाए जहाँ मन जगह पर रहे। एक हिस्सा के देखो कम ना हो। हाँ, कुल तो देते, जौन तो ससुरारी पाए कुल देते। एक हमार। नाहीं, हम ही ले। ला, एक हमार, एक तोहार। नाहीं, हम ही ले। इतने बड़ी भर खाल दिखाता। नैहरे गई जवन रही। ये कुल दिखाता। हम सोने वाला ले। हैं? तीन तोहार होइ गए, चार हमार। ले, चार तोहार। बैठा, तू देखत रहा, बैठा। अरे हम कुल देखत है। बैठा, देखत रहा कुल। तोहन बेईमानी जितना तूने खाए बे ना, ये कुल देखत है हम। ये कुल देखत है। देख ना गाँव समाज वाले। ए, ये कराही कुकर जानते कहाँ खाओ? हाँ। हमार नानी के यहाँ खाओ, एक कुल रख। ई ना बाटी। हाँ, ये कुल थोड़ा लेके आ रहा, कराही। हमारो माई लिया कह रहे हैं। हाँ, तो लेके आ रहे, हमार नानी के यहाँ खाई। नानी तो कल कहीं चली गई। अरे, गए तो उनको पाए बना, जब तक अपने नैहरे पाए पर ले, आज सिखावत है। हाँ। तोहरे के नैयत ये हो गई। कहीं बाटत है एकदम जान ले। अच्छा ना लगे हमरा। समझे ना आए। हमरा में देखा तो ना कम बर्तन बा, तोहरा में तो बड़ा बड़ा बा। नहीं, बताई बा, बड़ा ऐसे ना, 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 ना। अबे तो खा लेबे तब। अब सही बा। गाँव समाज बता। ए, कहाँ से नहीं, गाँव समाज क्यों ना बाटे? बताई बा। हम ना मानब। दूसरे बटवाई कहते न सब। काहे के? कहते हैं सही ना बाटे तू। अरे, जौन लइके आए बा दुल्हनिया ना, हैं? ई तो प्यार कर रहा है, तो एकरे चक्कर में फंस गए। हम कहे, "चल तो बियाह करवा दे।" हैं? ई बहुत बजर खाल है, है ना? कौनो बाहर तीसरका बुलाओ, उन्हें बंटवा दे। उन्हें। ए भैया, तनी आवा हो। आवा। तो बात है, माथा चोदवा सुधरत ना बा, एक जन लइके आए बा अपन नकी। ई मेहर बसुआ ना है, ई अरे, मेहर बसुआ का है, एकर समझे, जवन बाई नजरे जवन करम कराए, वही देखवावत ही, समझे ना, हम कुल जात है। तू तो काल आओ, युग शादी होई गया, तुम्हारे क्या पता? एकर ससुरिया पाली है। अरे, पाली हो चाहे काली हो, से मतलब ना बा, बंटवारा सही से कर दे, बस हमने कही बा, बस। बंटवारा बढ़िया से करा बा। हाँ। चला बढ़िया से। हाँ। हाँ। तो गाँव पर तू रहबा ने। बाटे, हाँ। ए भैया, बाटे, बाटे, जल्दी बाटे। तो बाँट जल्दी कर भैया, तो बाँट दे। लेकिन क्या? हाँ। एकदम से। अब तीसरका बाटा था, मंज भी देख, तो हम छू ना हो छुए, हम ना छुए। हाँ। समझे ना? तीसरका बाटा था, बस मैं अब ये फसल लगा ले, ज्यादा ऐसे मत। हाँ, ले ले, ले ले, तेरे काम दे, ले ले, ले ले। ले ले, तो हरामी तो हरामी है। ढेर बोलू, ढेर बोलू। अरे, तोर माई है रे, बोले। खाली काट डाला। अरे झगड़ा मत करना। काट डलबू तो जैसे नैहर में कहीं क्या है, वैसे यहाँ करबू। चला जा, जा, खाना खा के पहले बात कर भैया है। नैहर में जैसे कहीं क्या है ना, वैसे करबू, वैसे। जल्दी से बाटा है यार। अरे जा दे, कैसे जौन बात ले ले, तो हटा इन्हन के बस, हटाओ। झगड़ा खाली विराट बस। बस नहीं, झगड़ा खाली विराट बस, बस। कुछ मत मारता हो। हाँ, दे दे, दे दे, दे दे। अरे हम इतना रुपया कमाए थे, दे दो, चिम्मच, चिम्मच। साहबे तो बिना है के खरीद दे। हाँ, बड़का चिम्मच। बड़का चिम्मच है। जा दे, लग जा दे। चल, चल, जा। पालागी अपना भैया। अरे पालागी, पालागी। और बताओ कैसे चला हो? तो केतन ट्रैक्टरिया खड़ा करे है ना, ता मेहररुआ फोन फोन चापे रही। अरे ई तो हरामखोर है ये, फोन फोन जेकरे न रहे उहू चापे रहत है। लेकिन का बताई हमार बाप जौन है ने नालायक, गेहुआ ना काटे देहन, का बताई हम। अब तक काटे दियो तो सब तक दवाई जाते आज। तो सब ना काटे देहन। अरे बतावत है जौन हमार नई माई आई हो ने, हाँ। अतनी हरामखोर, अतनी हरामखोर बा, ओकरे चक्कर में पूरा खेतवा नाश कइन आवत है, न काटत है, न काटे देत है, कहत है ऐसे खड़े जवानी बर्बाद होई। कौन है रे? कौन बकत है? कौन है? का हो? कौन है रे? का बच्चा, मैं है। तै के है? ट्रैक्टर वाले हुए तो है, खेतवा में ट्रैक्टर ये खड़ा करे है ने, वो दाम भी रखे। जब बुलाए तब वो मनमानी चलावे। ए नहीं, फोन पे फोन चापे रहे तबे आए हैं। अरे तो जवान फोन चब्बे करे। और यहाँ निकल चला जाए, ट्रैक्टर मगर सही नहीं देखे कुछ जिया, हाँ। जब मारे थोड़ा और घूम जाए, तब नहीं ना आए। पागल कहीं के। एक तो ठंडाई गया? लेके आए। अब तो ठंडाई गया। ठंडाई का है, जौन लेके आवे गर्मी। देखा था, फोन पे दूसरे चापा था। ट्रैक्टर वाला कौन गलती रहा, जौन के भगाए थे? अरे ट्रैक्टर वाला तो, अरे ट्रैक्टर वाला तन्ने बोल सकते? वही बोले। तोहरे मेहरारू सही है। चल, सही है ना? हाँ, जा, अब जा घर में, जा घर में। हाँ, जा, देख चला, ले, जा। बर्तन, बर्तन उर्तन ले ले, चला, चला, घर देखिए अपन। चला। चला। पागल, पागल चलावत है ना। ते का खड़ी है? की आए रहा? अरे, एक ट्रैक्टर वाला रहा, पता नहीं कौन बुला रहे हो। अरे, पतोहिया बुला रहे, गाँव बिना। लोटना वो बुला रही है। वो भगा दे, घम से भगा दिया। चला, आवा। हाँ भाई, कुछ बनाया है? नहीं, हमारे बनाए नहीं, मैं बनाऊँ। हाँ, तो बना अंडा पराठा, चल चाप खावा जाए बस। चला। नहीं, नहीं। एक तो थक गए थे, बहुत थक गए यार। हाँ, आज एकदम आज बहुत मेहनत हो गई। एक तो ये हरामखोर दौड़ा दे, यहाँ तक वहाँ दौड़ा दे ना, दिन भर बंटवारा झगड़ा कर रहे हो। दिन भर झगड़ा करे। लोटना बाबू हरामी है। हाँ, ये जवान पतोह पाए गई तो है, का बताई। हाँ। बस जा दे, कैसे बंटवारा हो गया, बात खत्म करे। बस जाए वाला देखा, अब तो बंटवारा कर दे। हाँ। हम जा बम्बई, हाँ। और तो रुपया कमा के ने, ले चार 5 लाख रुपया भेजा, हमारा तनख्वाह वहाँ कम से कम 1200। स्टेट वाले मत भेजे, यूनियन बैंक भेजे, चला, ठीक है, जब कबो भेजब, और इन्हन के 1 रुपया दिहू मत, हाँ। चाप के मुर्गा, मछली खाओ, इन्हन दिखा दिखा खाओ। ठीक। ताकि इन्हें जाने। लेग पीस दिखाई दिखाई खाओ। हाँ, बस। तो ऐसन करा, चला कुछ बनवा तो पानी सानी लिया, पी ले। आज मैं देखा मुँह चुरा गया। टिकटवा कहिया को, काली? टिकटवा बस काले खाओ, काल हम गाड़ी पर जाते हैं, तो टेंशन मत लो। रुपया तो इतना जल्दी काहे गया था? चला अच्छा, आज रात भर प्यार कर ली, तब जाए काल। चला ठीक, आज मिले तो कैसे, काल हम जाब, बस गोदाम पकड़ के काल। ठीक है। चला, पनिया तो लिया तो पी दे एक लोटा। पानी ले। हाँ, तो ये तो पानी लिया। अब हम जिंदगी में घरे आउब ने, तब कहाँ चला जाई बतावा? चला, एक रूम भाड़े पे लेवा जाए। चला। चला। चला, एक रूम हम जाने का इतने देत रहे। हाँ, देत रहे हैं? हाँ। कितने देत रहे हैं? देत रहे हैं कहाँ, 1200 रुपये महीने। तब चला, जल्दी छाप लेवा जाए। चला। का हो, कहाँ जात है तू सब? अरे का बताई, घर से निकल गया है, रूम की व्यवस्था करे थे, कोनो व्यवस्था हो तो बताई दा। एक रूम हो तो बतावा। रूम तो है अब ने। का हो? देख ले। अब देख लीजिए पहले रूम। रूम बा ये। हाँ, रूम सही, कितना लेबा? चले, तोसे का भाड़ा लेई? रात बिरात के जोन दे दे, वे मान ले। का हो? तैयार बाहू? पैसा वैसा ना जौन दे देवा करे। ठीक बा? चल ठीक बा भैया। ठीक बा। ठीक। जब मन के तब आके ले लेबा करे। जा तो जाके रहा। ठीक बा। चला बनावा।